पतोहिया, कंडिया लइके हम आइ गए। अरे ई देखो बुढ़वा के, यही तो आपन अँखिया खोलवाए रहिन ना, तो कइसे यही घामे बयारी में कंडिया लइके आवत हइन? बाबू, तू कहाँ गए रहे हो? बिट्टी, हम तो गए रहे कंडी लावे, गैसिया हमरे खतम होइ गए। पतोहिया अगवा से बतइबे नाहीं किहिस। बताओ, गैसिया हमार खतम होइ गए, अब हम खनवा कइसे बनाई? कहिया से हम कहत रहे बूढ़ा से कि डबल सिलेंडरवा ले लो। अब्बे ये हमरे डबल सिलेंडरवा रहा होत तो एक ठू खतम भरा, एक ठू निकाल के खनवा ना बनाए लेइत। बतिया हमार केहू जनी सुनत हइन? ना महतरिये सुने, ना उनके बेटउए सुने। अब ये तो गैसिया हमरे खतम होइ गए, अब का करी हम? ए बूढ़ा, बूढ़ा। का कहत है पतोहिया? ये देखो का कहत है, गैसिया खतम होइ गए कि नाही? कहिया से हम तुहे कहत है डबल सिलेंडरवा लेवे का, बतिया हमार सुनत हयू? अब ये तो गैसिया खतम होइ गए, खनवा अब हम कइसे बनाई? जाओ यही लागे गैसिया भरवाए के लइके आओ। कहे से बतिया सुनबे नाहीं करतीन। कहाँ से गैसिया भरवाए के लइके आई? गैसिया कहीं मिलत बा? का कहियो बूढ़ा, गैसिया नाहीं मिलत बा? कहाँ गैसिया मिलत बा? देश दुनिया से जब मतलब रखबू तब तो ई कुल के बारे में जनबू। रह तो गयू खाली दूसरे के चाहिए चुगलाई तक, तब ई कुल के बारे में तुहे का पता? अरे तो हम खनवा कइसे बनाइब? जब गैसिया नाय रहा तब खनवा कइसे बनत रहा? लकड़ी कंडी जोड़ के खनवा बनत रहा। बस तब अबहिनो जाके लकड़ी कंडी जोड़ के खनवा बनाओ। पहिले गैसिया के आदत धराए दिहिन, अब कहत हइन लकड़ी कंडी जोड़ के खनवा बनावे के। नाही नाही, उ कुल हमसे नाय होई। खनवा बनी तो गैसिये से बनी, नाही तो बनबे नाय करी। अब कउनो नया तरीका से आपन दिमाग हम्मे लगावे के पड़ी, नाही तो ई बुढ़िया चुल्हिया फुकाए फुकाए मारी हमार जान मार नाई। हेलो, के, चमेली? हाँ, चमेली बोलत हई। जिज्जी बोलत हऊ का? अवजिया से पहिचान लिहू हम्मे? पहिचानिब नाही, रोज लहसुन प्याज मिर्चा माँगे पहुँची रहिबू, तब अवजिया से तो पहिचनबे करिब। वइसे आज का घट गए जिज्जी तोहरे, जउन सबेरे सबेरे फोनवा कइ दिहिउ? कहत हई बहिनी, तोहरे खनवा कइसे बनत है? जइसे सबके बनत है, वइसे हमरहू बनत है। अरे उ नाय कहत हई, कहत हई तोहरे खनवा चुल्हिया पे लकड़ी कंडी जोड़ के बनत है कि गैसिया से बनत है? जिज्जी, हमरे तो गैसिये पे खनवा बनत है। काहे, का भय? आय बहिनी, हमरे तो गैसिये खतम होइ गए, सोचत हई केह पर खनवा बनाई। देखो जिज्जी, अब तू ई ना कहियो कि आपन गैसिया उठाए के हम तुहे दे देब। बहिनी, तू तो कहे के पहिले हमार बतिया पकड़ लिहू। अरे पड़ोसी पड़ोसी में तो लेनी देनी लगे रहत है। हमरे कुछ घटा हम तुहसे माँग लिहे, तोहरे कुछ घटा तू हमसे माँग लिहू। गाँव मोहल्ला टोला में रहे के नाते एक दूसरे किहाँ आना जाना, लेनी देनी तो लगे रहत है। जिज्जी, प्याज, लहसुन, मिर्चा के बतिया तो समझ में आवत है, लेकिन ई गैसिया के बतिया हमरे समझ में ना आए। कब से गैसिया के लेनी देनी होए लाग? गाँव मोहल्ला टोला में रहे के नाते एक दाईं हम तुमसे माँगे जाइत है, तो 10 दाईं तू हमसे माँगे आवत हिउ। अउ आज तो हदे होइ गए, गैसिये माँग बैठिउ। अरे बहिनी, गैसिया अगर तोहरे होए तो हम्मे दे देतिउ। बूढ़ा हमरे गैसिया बुक करइहें तो लाए के तुहे दे जाइब। अगर गैसिया तुहे दे देइब तो हम कइसे खनवा बनाइब? दुई चार दिन लकड़ी कंडी जोड़ के खनवा नाय बनाए सकतिउ? कहत हई ना, गैसिया हमरे आइ जाई त लाए के तुहे दे जाइब। तुही काहे ना दुई चार दिन लकड़ी कंडी जोड़ के खनवा बनाए लेतिउ? दुई चार दिन में तोहरे गैसिया आइ जाई, तोही लागे गैसिया पे खनवा बनायु। हेलो, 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 धत तरी छिनरिया के, फोनवे काट दिहिस। गैसिया कहीं मिलते नाही बा, पता नहीं जिज्जी के कइसे गैसिया दुई चार दिन में आइ जाई। चली हइन हम्मे सिखावे। लहसुन, मिर्चा, प्याज के लेनी देनी ठीक है, गैसिया के लेनी देनी हम्मे ठीक नाय लगता है। अरे पड़ोसी हइन तो ओसे का, आपन गैसिये उठाए के उन्हें दे देब। मुसीबत में केहू नाय कामे अउतै, इहे देख लेव। सोचे चमेली के गैसिया माँग के आपन कमवा चलाए लेब। जब हमरे गैसिया आई तब लइ जाए के उन्हें दे आइब। ई तो गैसिया देवे से मना कइ दिहिस। तब का हम्मे चुल्हिए पे खनवा बनावे के पड़ी? का करी, का करी, कुछ समझिए में नाही आवत बा। समझ गए हम्मे काव करे के बा। अगर कउनो बहाने हम भाग जाई अपने नैहरे, तब तो चुल्हिया फूँके से हम बच जाइब। नैहरवा में बना बनावा हम्मे खायू के मिली और ससुररिया में हम्मे चुल्हियो नाय फूँके के पड़ी। दू दू ठू हमरे भौजाई हइन, नैहरवा में डबल सिलेंडरवो बा, आज हमार भौजइये नाय कामे अइहें त का दूसर केहू कामे आई? देखी कौनो बहाना बनाए के भागी अपने नैहरे, ताकि हम्मे इहाँ चुल्हिया ना फूँके के पड़े। कहाँ गइन हमार मनसेधू? अरे ए स्वामी जी, सुनत हयो? ए स्वामी, ए स्वामी, ए स्वामी, तनी हमार एक ठू कमवा कइ देतेव त तोहार जिंदगी भर एहसान मानित। एतना दिन से तोहरही करत तो आवत हई, का हमार एहसान मानियो? अब कउन कमवा करे के बाय तोहार? जेतना जल्दी होए तू लियाए चलो हम्मे नैहरे, कुछ इमरजेंसी बाय। अब कउन इमरजेंसी आए गए तोहरे? हमार बाबू आपन अँखिया खोलवाए हइन, चली देखि आई। का होइ गए तोहरे बाबू के अँखिया में? अरे कम सुझात रहा हमरे बाबू के अँखिया से, यही से जाए के आपन अँखिया खोलवाए लिहिन। चलो तनी देखि आई। अब्बे ना आई तो का सोचिहें हमरे नैहरवा वाले कि बाबू अँखिया खोलवाइन तो उनके बिटिया दमाद तनको उन्हें देखहू ना आइन। अरे अँखिये ना खोलवाए हइन, जाए के कहियो देखि आइब। अबहिने जाब, कउनो जरूरी बाय? वैसहू हमरे स्कूटरवा में तेलवा वेलवा बाय नाही, कैसे लिया के चलिब तुहैं? तेलवा नाय बा त जाए के भरवाए आओ। कहाँ से भरवाई? तेलवा कहीं मिलत बाय? ले, तेलवो नाही मिलत बाय। कहाँ तेलवा मिलत बाय? तब एक काम करो, साइकिलिए से लिया के चलो हम्मे। दिमाग खराब होइ गवा तोहार, उतनी दूर तुहैं साइकिल से लिया के चली? रहाय देव, नैहरवा जाए के प्लान कइ देव कैंसिल। चल के फिर कहियो देखि आइब तोहरे बाबू के। नाही तू आजै चलो, अबहिने चलो, यही लागे चलो। अरे कहाँ से चली? कहत हई ना स्कूटरवा में तेलवा नाय बाय, और टंकिया पे तेलवो नाय मिलत बाय कहीं। अगर हम कहीं से तेलवा तुहैं जुगाड़ कराए देई, तब तो हम्मे लिया के चलबो। कहाँ से तू तेलवा जुगाड़ कराए देबू? ऊ कुल तू हमरे ऊपरा छोड़ देव। हम जानित है कहाँ तेलवा मिल सकत है। तू खाली नैहरवा लियाए चले के तैयारी करो। कहाँ से ई तेलवा जुगाड़ करी, हमरे ई नाय समझ में आवत बा। जहाँ मिलतो बा उहाँ एतना दमवा माँगत हइन कि मनई लई नाय पाई। जाओ ना, दमवा सुन के अब्बे भाग जइबू। गैस पेट्रोल के एतनी समस्या चलत बा, मेहरारू हमार चली बा तेल के जुगाड़ करे। ई का खात है रे पतोहिया? बाबू, कुरकुरे खात हई। इहे कुल खाए खाए के आपन आपन पेटवा भर लेत जइबू, तो घरा में खनवा नाय बनी का? बाबू, कहाँ से खनवा बनी? घरा में गैसिया बटबे नाय किहा। गैसिया रहा होते तो हम लोग खनवा ना बनाइत। कउन जरूरत रहा यहाँ बैठ के कुरकुरे खाए के? गैसिया भरवाए के लइके आओ, तो अब्बे जाए के खनवा बनाए देत हई। गैसिया नाय बाय तो बतावे के नाय चाही। जब पूछत हई तब कहा जात है कि गैसिया नाय बाय तो कहाँ से खनवा बनाई? बैठ के यहाँ कुरकुरे खात है दुनो जनी। बाबू, अब तो बताए दिए हई ना, जाए के गैसिया भरवा के लइके आओ। गैसिया कहीं पे मिलते नाय बा, कहाँ से भरवा के लइके आई? तनी कुछ दिन लकड़ी कंडी जोड़ के खनवा नाय बनाए सकतिउ? बाबू, लकड़ियो नाही बाय, बाबू, कंडियो नाही बाय, तब ना हम लोग यहाँ बैठ के कुरकुरे खात हई। जब लकड़ी कंडी गैस कुछ बटबे नाय किहा तो खनवा कहाँ से बनी? देख पतोहिया, गैसिया के जुगाड़ तो अबहिन होए नाय पाई। लकड़ी कंडी के कहबे तो हम जुगाड़ कर सकित है। चौराहवा पे देखे है एक मनई लकड़ी कंडी बेचत बा, तनी महंग के बेचत बा। जाए के दुइ चार ठू कंडी लकड़ी लइ लेब, कम से कम आज तो कैसो खनवा बन जाई। तब जाए के लइके आओ, हमरे लोग के का है, गैस पे कहबो गैस पे खनवा बनाई देब, चूल्ही पे कहबो चूल्ही पे खनवा बनाई देब। जब घरा में कुछ रहिबे नाय करी त कहाँ से खनवा बनाइब? आदत हमरे पतोहियन के बहुते खराब है। अगवा से एन्ने कुछ बतइबे नाय करिहें कि घर में गैस, लकड़ी, कंडी कुछ नाय बाय। बस काम काज छोड़ के बहरे से कुरकुरे मंगाए के खाए लिहिन। चली देखी लकड़ी कंडी के जुगाड़ करी, नाही तो खनवो खाए के नाही मिली। ई केकर मशीनिया है? एहमे तो तेलवा होइबे करी। एहमे से तेलवा अगर हम निकाल लेई तो नैहरे जाए भरे के जुगाड़ होइ जाई। तनी एक दाई देख लेई, केहू देखत तो नाही बा? नाही, केहू नाही देखत बा। लेकिन तेलवा एहमन से निकरी कहाँ से? कहाँ से निकरत है तेलवा? ई कुल के बारे में हम जनबे नाय करते। अब्बे केहू देख ले जाई तो होइ जाई हमार भारी बेइज्जती। का करी, कैसे तेलवा निकारी एहमा से? एक काम करत हई, गूगल से पूछ लेत हई। हेलो गूगल, जनरेटर में से तेलवा कैसे निकारी? अच्छा, अब समझ में आए कि तेलवा कहाँ से निकरी। कहाँ रहि गए हमार मेहररुआ? कहे तेलवा ओलवा अबहिन मिलत नाय बा, रहाय देउ नैहरवा जाए के। पता नहीं कहाँ गहिन तेलवा लावे। आइ गए, आइ गए, तेलवा लइके आइ गए। ई लेव पकड़ो तेलवा, और यही लागे हम्मे नैहरवा लियाए के चलो। कहाँ से पाए गयू तू तेलवा? इतना जगह हम पता लगाए, हम्मे कहीं मिलबे नाहीं किहा। और तू दौड़ के गयू तेलवा लइके चलियो आयू। वाह रे मेहरारू, जेकरे दिमाग रही ना, उ ठीक कहीं न कहीं से जुगाड़ कइ लेई। तेलवा लाए के दइ दिए है और लियाए के चलो अब हम्मे नैहरे। बेगिया वगिया तब तक हम आपन पैक करत हई, तू जल्दी से आओ। लेव पहुँच आए तोहरे नैहरवा, अब उतरो। घरा में खाना पीना बनाए के आए हयू? कहाँ खाना पीना बनाए के आए हई? गेसिये नाही रहा। आ वही में तब तक हमरे नैहरवा से फोनो आइ गए कि हमार बाबू आपन अखिया खोलवाए हैं। अब उहाँ बैठ के हम फुकनी से चूल्ही फूकी कि आके अपने बाबू के देखी। अरे तो काव खाई हमार माई? देखो तोहार माई एतनो नाय बूढ़ हईन कि 10-15 दिन अपने हाथे से बनाए खाए नाय पइहें। बाबू के देखे नाय आइब ना, तो जिंदगी भर हमें तनवा सुने के पड़ी। और ये हमार भौजइये हमें तनवा मरिहें। तुहें केहू नाय कही, लेकिन हमें जरूर कही कि बाप आँख खोलवाए हैं, बिटिया तनको अपने बाप के देखे अइबो नाय किहिस। अच्छा, तबे तो हम सोचे, का करे तू आपन बेगिया वगिया लइके चलत हयू? इहाँ तो 10-15 दिन रहे के प्लान बनाए के आए हयू। अपने बाबू के देख के सझवा हमरे साथे चल चलो, इहाँ रहे वहे के नाही बाय। अरे दीदी, तू कैसे? आए हई तोहरे नंदोई के लिया के तोहार मोटैया देखे कि हमार भौजैया केतनी मोटान बा। मोटैया देखे आए हऊ, ना अपने बाबू के देखे आए हऊ? अरे ऐसे मजाक करत हई अपने भौजैया से। ननद भौजाई में लाग रहत है हमरे लोग के। पतोहिया कंडिया लइके हम आइ गए। अरे ई देखो बुढ़वा के, यही तो आपन अखिया खोलवाए रहिन ना, तो कैसे यही घामे बयारी में कंडिया लइके आवत हईन? बाबू, तू कहाँ गए रहे हो? बिट्टी, हम तो गए रहे कंडी लावे, गेसिया हमरे खतम होइ गए। पतोहिया अगवा से बतइबे नाहीं किहिस। अच्छा, अब हमरे बतिया समझ में आए। देखियो गेसिया खतम होइ गए तो भागियो अपने नैहरे, बाबू के बहाना कइके। धत तरी की, सिखावे पढ़ावे के टाइमवे नाही मिला। फोनवा कइके बताए दिए होते तो ठीक रहते। इहाँ तो कुल पोल पट्टी हमार अगवे खुल गए। अब केहू के काव हम सिखाइब? जाए देव, गुस्साओ ना। जब आए हो ससुररिया तनी 2-4 दिन रह के तब जायो, तब तक अपने लोग के गेसिया आइ जाई। 2-4 दिन नाही, तू आजे भागो अपने ससुरे। इहाँ अपना ही लोग के बनवे खाए के जुगाड़ नाय होत बा, तो कहाँ से तोहरे लोग के बैठाए के खियाइब? अब और कुछ सुने के बाकी बाय तुहें? जानत है अबहिन चारी ओर गैस पेट्रोल के समस्या चलत बा, तब मुँह उठाए के चली आयु अपने नैहरवा। मनई के बनवे खाए के खुदे नाई जुगाड़ बा, तो तुहें कहाँ से बनाई खियाई? बाबू के बहाना बनाए के झूठ बोल के आयु अपने नैहरवा। अब चलो यहाँ से।